लाओ दइ डारो कुछ बच्चा भोलेनाथ के नाम पर, भगवान तोहार बढ़ते करे, जोड़ा घोड़ा अमर रखे। अरे ओ माता जी, अरे कुछ दइ डारो। जंगलिया बाबा तोहार भला कराए माता जी, जोड़ा घोड़ा अमर राखे, तोरे अंगना मा नाती पोता खेलें। अरे ओ माता जी, कुछ दइ डारो भगवान के नाम पर, भोलेनाथ तोहार भला करें। अरे भवानी सिरज लइ जाए पुरखन काटा, कौन ना चिल्लात है, तनिक आँखी लाग रहा है हमका, बम्बाई के जगाई देहेस। अरे माता जी, अस ना कहा जाए माता जी, द्वारे पर आवा, भिखारी का भगावा ना जात है। भगवान तोरे लड़का का कलेक्टर बनाए दे, तोहार सुहाग अमर राखे माता जी, कुछ दइ डारा जाए भगवान के नाम पर। जंगलिया बाबा दया करें कि भगवान तोरे घर मा दुई दुई पोता दे, जोड़िहन पोता आवे माता जी, कुछ दइ डारा जाए भगवान के नाम पर। ए दाढ़ी जार पुरखन काटे, तोका भवानी सिरज लइ जाए, जब अभी हमरे लड़का के बिहावे नाहीं भए तो हमरे जोड़िहन पोता कहाँ से आइ जाए? अरे। अरे माता जी, जंगलिया बाबा के दया से भगवान करें कि अब से तोरे जोड़िहन पतोहिया आवे, अब दइ डारा जाए माता जी कुछ। अरे पुरखन काटे, नहीं कहीं जोड़िहन पतोहिया का करबे? आय? मंडी लगावे के है कि बाजार लगावे के है? अरे अरे माता जी, हमरे बात के बुरा ना माना जाए। अरे दुई पतोहिया रहिहैं माता जी, तो तुम्हार ज्यादा सेवा होई। एक पतोहिया तुम्हार गोड़ दबाई और एक पतोहिया तुम्हार गला दबाई। जय हो भोलेनाथ, हे हमार भगवान, हे हमार भोलेनाथ, अतरा बढ़िया आशीर्वाद दे वाला भिखारी भगवान हमरे द्वारे पहले काहे नहीं भेजे हो? अरे पहले भेज दे होते तो या मोटकी अबले कब नहीं निपट गए होत। तुमका मिर्चा हो, आइ गयो पुरचुक बोला है, आइ गयो। तुमका तो अब्बे बाद मा निपटाई, पहले इनसे तनी निपट ली। जौनी भिखारी बने, जौनी सड़क छाप घूमत है, तब बताई थे, इनसे पहले निपट ली, तब बताई तुमका हम। का कहो कि एक हमार गोड़ दबाई और एक हमार गला दबाई? नास काटे नहीं के दहिजरक पूत, तुका भवानी सिरज लइ जाए। यक्कै तमाचा मारब, बस होश तुम्हार सब ठिकाने आइ जाई। अरे नाही माता जी, आप हमरे बात के बुरा मान गयू। हमार कहे के मतलब यू थोरो रहे कि तुम्हार नट्टी दाब के मार डारे। अरे हम तो यू कहित रहे माता जी कि तुम्हार जब पूरा शरीर दर्द करे लागी तो गरमाए के तेल तुम्हार पतोहिया तोरे गोड़े में मली, तोरे नट्टी पा मली। और का, हम कहूँ कोनो गलत बात थोरो कहि दिया है माता जी? लावा जाए माता जी, अब भगवान के नाम पर कुछ दइ डारा जाए। अब दोसरो द्वारा देखे के है माता जी। जाओ बाहर हटो, दोसर द्वारा देखो। यहाँ 2 रोज से हमरे घरे वैसे चूल्हा नहीं बरा है, आटा पिसान कुछ है ही नहीं, पिसना हुआ चक्की में धरा है, और इनका कुछ दइ डारी। चले आवत है वैसे। अरे माता जी, अरे हम सीधा पिसान मांगे वाले भिखारी न होई माता जी। अरे हमका कुछ पैसा दइ डारा जाए माता जी, हमरे मोबाइल मा रिचार्ज ओराइ गा है और 2 रोज होइ गा है अपने गर्लफ्रेंड से बात नाई भय है, तो जिउ बहुत छटपटात है। अरे वाह, भिखारी ने गर्लफ्रेंड बनाया है। अरे नहीं माता जी, गर्लफ्रेंड ने भिखारी बनाया है। अरे सार, तब सार तू जाए के कहूँ दिहाड़ी मजदूरी करो, हट्टी कट्टी शरीर लिहे हो और वैसे वैसे मांगत घूमत हो। मेहनत करो, मेहनत करो। अरे बाबूजी, अरे यो कहूँ कम मेहनत के काम होय? इमा मेहनत नाई है, बगैर मेहनते के यो होइ जात है। मेहनत? अरे इमा कौन मेहनत है? मुँह खोल्यो, टप्प से मांग लियो। बड़ा कर्रा मेहनत करत हो, इमा कौन मेहनत है? अरे बाबूजी, तुका लागत है कि काम मा मेहनत नाई है? नाई है मेहनत? अबे उजड़े चमन, इमा कौन मेहनत? ठीक है बाबूजी, अगर तुका लागत है कि इमा मेहनत नाई है, तो चलो हमरे साथे तुहू मांग के दिखाओ दुई चार घर।